लाग बा गिलास में, बताओ, ई का लाग बा? रिश्तेदार ही ऐसे तू पानी पियबू? करे हे, कहाँ जात है रे? यहाँ आओ, यहाँ बैठ। अल्लाह। अरे हे रे, ऐसे जिन दबाव। का कहे हे दसवा के माई, का कहे रे? उठा ली का अम्मा, उठा ली। उठाओ हम आई। ओ बहिनी, पंचदीप के माई बाऊ। बाटी हो। अरे बहिनी, तनी याद कइ लेवा करा हमई। हम तो खटी धरे कब याद करी। कहो बहिनी, ई बैठ जा। बैठ जाई यहीं पे? हाँ, बैठ जा। अच्छा बहिनी, थक गए आवे में जानू। बहुत दूर घरा पास ना। और बहिनी, कहिया ऑपरेशन कराऊ है? अरे, आई तोरवा कराए बहिनी। अच्छा, एकई अखिया से नाई देखात रहा जौन खोलाए रहू का? नाहीं, उससे कम देखात रहा। अच्छा, त बहिनी ज्यादा डॉक्टर मना करे होए बोले बिना। तो हमसे यार खुदे चिल्ला लेत हो, धीरे धीरे बोला न रच के। काऊ कहू पंचदीप माई, सुनात नाहीं, तेज से बोला। धीरे धीरे बोला ना। अच्छा, धीरे धीरे बोली। हाँ। काऊ धीरे धीरे? अरे धीरे धीरे बोला, इतना जोर जोर जिन चिल्ला। ठीक बा। ओइसे पंचदीप माई और बतावा, भले बाऊ? हाँ, भले है। अच्छा। तब बान बेटउवन देखत ताकत हेन? अरे हम खुद देख रहे थे, बेटउआ का देखी है। अरे जैसे अब उठे बैठन तकलीफ होत होए तोहई पंचदीप माई, बुढ़ाई गई है बहिनी। अरे भाई उतने भरे बाटी है। अच्छा। हाँ। चला ठीक बा बहिनी। हाँ, देखत जाओ गोहूँ कटत खेतवा में। अच्छा। हाँ, पतोहिया जवन हमरे बा, चाप ले नटैल ना बहिलवा पसरी रहत हिया। पता न केतना ओकरे नींद आवत हिया। ई सुना पहले, पतोहिया त बहिलवा कहे तो एक दिन बहिलवा तोही रहुई हो। अरे काऊ कहत हिया उ पंचदीप माई, हाँ। आजकल का बिटिया पतोह जवन है ना, अरे उन्हन के बारे में जान जाबू, दांते अंगुरी दाब लेबू। ऐसन कैसन होत है? अरे चुप रहा तू, बाइन चच्चट है तोहरा, तोहे नाई पता बाटे। ना, हमें पता होत तब जानत ना। चला वैसे अब तू ज्यादा बोला वोला जिन, डॉक्टरवा हर के बा, आराम से ख्याल रखू, हम चलत ही अपने पतोहिया के लगे। जा। गेहूं कटवावे के बा। जा, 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 हाँ। घाम में बैठ के कटवाओ। चली बहिनी। चल। हाँ, आऊ ठीक है, जाऊ। हाँ, जब ठीक है, हाँ, ठीक बहिनी, आऊ जरूर। हाँ, हाँ, ठीक बहिनी। इतना गर्मी पड़त ना, कहा है कि ना, एक तो लाइनिया को सही गाड़ी ना आवत, मोबाइलियो हमार चार्ज रहत, कम से कम गाना सुनित। इतना बढ़िया बढ़िया वंदना दुबे गाना गावत है, गाना सुनित। अब का बताई सरवा, मोबाइल लेहे है एक इतना बड़ा के एक हाथे के, तो चार्ज ही ना आवे अम्मा। हे पतोहिया, पतोहिया रे। आई है इनका लागत। अरे ई फुहरी के बिटियवा काव करत आ, नाई सुनात बा एकरे। का चिल्लात हऊ, चिल्लात रहा, आज कवाड़ी ना खोलब, उही खड़ी रहा, हम खोलब ना कवाड़ी। अरे ये फुहरी के बिटिया काव करत या, देखत यही ना, यही डंडवा, डंडवा ओका हम पूछब आज। हाँ बा ए रे, तोरे रच के लाज शरम बा, ए पतोहिया। का चिल्लात हऊ आ? तोरे समझ में आवत रे करे, कौनी बेला क हम बाहरे खड़ी होई के पानी पानी करत हई। फुहरी के बिटिया तोहई मारत मारत मारी नाई। जा पानी लेके उठ, उठ जल्दी उठ। अरे बूढ़ा, दिमकवा का खराब करे, कहाँ बूढ़ा कहबे हमार, पानी लेके आओ। बूढ़ा ना, तू बिटिनी है, पानी हम काहे नल लगवा जा, तू पीतू ना। उठ, उठ, तुरंत पानी लेके आओ। तै हमसे जवाब सवाल करबे, बताओ। जात है ले आवे, हाँ, कड़ा जिन, समझू? जा लेके आओ। ऐसे, ऐसे हिला थे, जरा डांस करत हैं बूढ़ना नहीं ते। उ नदिया गाड़ा ना बियाह कई फंसाए दिहे। कहा बहुत नीक पतोह बा, लड़किया पढ़ी लिख, इहे पढ़ी लिखी एकरे संस्कार बा, बतावा। पानी मांगत है, कहा जा लाई के पी ले। लियाउ बे पनिया, लाइके आउ। ले आथे, ले आथे, मन ला पी ले, हला पी ले। कौनी बेला क पियास लाग बा, पानी पानी करत हई। कौनी बेला क दरवाजा खटर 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 करे हई। करे फुहरी क बिटिया, तोरे कनवा क बहिर है का रे? सुनाही नाई देत बा, काउ कहत हई हम? अरे अम्मा, माई बाबू के ऊपर काहे जात हऊ? करे, ई काउ लाग बा गिलास में बताओ, ई काउ लाग बा? रिश्तेदार ही ऐसे तू पानी पियबू, आय? ऐसे तू पानी पियबू रिश्तेदारे के? करे, तोर माई बाप कैसन रहन रे, हाँ? वो नदिया गाड़ा बियाह करावे के रहा था, बड़ी नीक लड़किया बा, ऐसा थुथुनवा फोड़ दे तोहार। गलती होइ गई अम्मा, फिर से माज के लिया दे पानी तो है। तने ठाठ लगाइन घरे में बैठी हईन, बूढ़ा चिल्लात हईन हुआई। हाँ, हाँ, अम्मा। करे हमार बुढ़वा घरे ना, तो रही हमें जिए ना देबे का? नाही अम्मा, जी तो ना तो। इहे जहर माहुर जूठा मीठा में खियउबे ताई? नाही, नाही अम्मा, जूठा मीठ ना खियाऊ। आज के बाद अइसन गलती फिर करबे? नहीं, नहीं, अम्मा। ना करबे ना? नहीं। जो गिलास उठाओ, उठाओ इस गिलास। और सुन, हम जात हई, पानी ले पी ले, और तई हसुआ उठाओ, जो गेहूं काटे। चल, जल्दी उठ यहाँ से। सुनात नाहीं ने? हमरा चार बिटिया रहिन, हम जवन संस्कार उन्हन के दे रहे, ससुरे गई हईन, वाह वाह, कभो ओरहन नाहीं आई। लेकिन एकर देखा, कैसे बोलत है टीवी टीवी। जा, तोहरे महतारी से हम बतियाब, घबराओ जिन तू, जितना तोहार मन बढ़ब ना, कुल मन बढ़ाई हम निकारब। बुढ़ाई दाई हमार कदर करत हईन। आजकल के बिटिया पतोह हईन, देखा कैसे जबान लड़ावत हईन। ई ना जानतिन हमार बुढ़िया कैसन बा। अबई निकरी ना आई घरे में से गेहूं काटे बिना। हम बुढ़वा के लगे फोन करब, कुल बताइब। इनका सभी हुरमत गंवाई लेब हम। अरे राम रे, बतावा ये पतोह है, सेवा नाई करत है। बुढ़वा हमार खुदई आगे पीछे लगा रहत रहा हमार। का रे हे, कहाँ जात है रे? यहाँ रहो, यहाँ बैठ। कहाँ जात है? जात है गेहुआ काटे कहूँ ना। गेहुआ काटे जात है ना? हाँ। चल पहले हमार गोड़ दबाउ तई, जल्दी दबाओ। राम रे राम, थक गए। कौनी बेला के, बड़ा आराम मिलता। अरे जल्दी जल्दी दबाओ रे, मोहना तो चलत है गपर गपर, ओका बिन ना रुकत। हाँ चल बस कर, एका दबाओ। हाँ। का तू तो अम्मा टंगी धक नीचे के रख दे। का कहे रे? का कहे है? नहीं तो कुछ बोले है, बोलबे? नहीं, नहीं। चल बस कर, चल हाथ दबाओ। अरे उपारी लेबे का दई हमार हथवा? उपारी ले ले। सोचा तो तोड़ी नहीं, ई बुढ़िया डोले हिले लाए ना रहाई। अरे अम्मा, मुँह ना रहे, हथवा ना रहे, चले, मुँह ना त रहे ना, हथवा उपार दू, कस अब चले ना, टेंशन मत ले। दबाओ। हाँ, ला। अरे हे रे, ऐसे जिन दबाओ, ऐसे? ई का दबाओ। ऐसे? अरे भगवान, ई फुहरी पानी मांगे तो ऐसे ही ढेसा उठाई डंडा मारे लगा। तै जो गेहूं काट, भाग, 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 सामने से हमरी। अब कभो न मिजोबू न अम्मा? नहीं, न मिजो, भाग। हाँ, कभो जिन मिजो। मिजई आई हैं, अपन हाथ गोड़ तोड़वाई, खाए पी के। हमार बुढ़वा हम सौरी बरही में रहे, इतना इतना हमें मेवा मसाला खियाए सा, अब उ शरीर हमार बनी बा। ए देश के माई आई हैं, सोचत हैं मसक देई, बुढ़ा टूट जाए चरचराई के, तो बुढ़िया टूटाई में एक नाई ना, तो है सकना जाते में पीस के कुछ नहीं आए। आई हऊ, तोहर सा का हम बुद्धि खोलब, का जाने हऊ बुढ़िया कब आई, घबराओ जिन। ये हमार कुल मन बढ़ाए से गई हमार बेटउआ, जौने भैया भैया, बाबू बाबू, सोना बाबू का चिपकाए रहत रहे, मन बढ़ गया। दहिजरू के नाती हरके रहे बेटवा मोबाइल जिन दिहा, लेकिन परदेस गन त माई काउ हईन, अम्मा काउ हईन, जवन हईन उहै मेहर हईन उनकर। ला बड़की मोबाइल चलावा, बैठ गई हईन मोहारे पे लइके। एनहू दहिजरू के नाती के ना होश ठिकाने लगाई देत कहे का रही। पहिले हम अपने बुढ़वा से बतियाब, तब बताइब। अरे राम रे, हथवा हीच लेहेस हमार धई के। बतावा, पखुरा उचर जातई, हमार बुढ़वा बा नाई, के बैठवावत हमें? इतना घाम बाटे, हमार बूढ़ा हरियर जा धान गेहूं काटे, गेहूं काटे बिना लगी हैं। और चिरई पूता खेतारी में ना देखात है, इतना घाम लागत ना, हमहू ना चलते ही पेड़े तरे बैठब, काटब थोड़ी, चलते बैठब। अगर ऐसे में खटइहीं बूढ़ा ना, हम चली जाब नैहरे, हम ना रहबै। जो ना, वो एक गहन कमाई ना, हम फोन लगावत है, अपने माई समझावा या चाहे जौन करा, हम ना जनती। वीडियो कॉलिंग लगाओ। हेलो, हाँ, कैसे है? देखत ना है निबाहरू, इतना घाम भवा, तोहार महतारी हमें भेजे हन हे रापा लेके जा गेहूं काटे, देखत है? ये रापा लेके भेजे हन जा गेहूं काटा, हम इतना घामे में जब गेहूं काटब, करिया न जाबे। नाहीं, तोहार महतारी झगड़ा करे मा झोटा उपार के खूब लसेर के मारिन है, और एकदम बहुत अथा करत रहिन, तब कहिन कि जे काट, जे काट, तब वो वहीं के मऊ आए है। घाम इतना लागत है, हिम्मत नाहीं परत, हम नाहीं जात है। ये हरिया कौनो बतियात हइन का? बड़ा, अरे राम रे, अरे, ये हमरे खेतवा में कौनो बाइन, बड़ा आवाज आवत या, कौनो बतियात हइन। देखा तो तोहार माँ एकदम जो रापा दे भेजे हन, काटे बिना, काटे बिना जाब, हाँ बैठी, यही बिना बैठी रहबै। तब का नरक मचा देन तोहार महतारी एकदम। का रे फुहरी के बिटिया, तोका कहे गेहूं काटे के रे? आय? का रे, कौने भतारे के खेतवा में बोलाई तई फसर फसर करत है? हाँ? का रे, हे फुहरी के बिटिया। अम्मा, ए अम्मा, गिरू जिन, गिर जाबू, हड़वा गोड़वा टूट जाए, अम्मा, हम ना। अरे हमार टूट जाए, तू तो फुर्सते होइ जाबू ना, सबके बोलाई बोलाई बतियाई बिना। पहले तई बताओ, कब्बे क हम आवाज हुई आवत या काने में हमरे, कौने भतारे से बतियात रहे, बताओ? अम्मा, केहू से ना बतलात रहे, हम यहीं बैठे, घमवा बहुत तेज लगत रही, बैठ गए। हाँ, घमवा लागत, कोम्हिलाई जइहैं, करिया बटबई की भौजी बाऊ निकोले बटबई ना, किन घमवा लागत या। जाए गेहूं काटू ना तो है हम काट नहीं आई। ए अम्मा, आलू ना है जो नेरी जाबे ने, ई बिना हम बैठी रहे। घरे चोंच लाल करत रहीन, वैसे बिगड़े तब यहीं आई के घामे में ऊ ऊ करत यहीं। के का करत रहे रे उई उई? हाँ? तोहार बेटउवा रहे। बेटा गोर हन ते, पहले बताओ, तोका घर जगह नहीं मिलत रहा? उठ, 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 उठ। चल, चल, तोके घरे में तोर मन करत। ई ना अम्मा, तोहई कहू जे गेहूं काट। चल, चल, तई घरे में चल। तई गेहूं काटे लाए बाए नाई, तोरे ऊपर भरोसा नाई ना, तई गेहूं काटे जाबे, गेहूं में और कुछ करबे, ई हमें भरोसा नाई। चल उठ, उठ, ये उठ। ना, हम ना, अम्मा ही ना। हमसे तई जबान लड़ाउबे, उठ। मनई सही कहे, हिंदू जब बुढ़ात है ना, बुद्धिया खप हो जात है। इनकर तो का कहे रे? का कहे हे दसवा के माई, का कहे रे? उठा ली का अम्मा, उठा ली। उठाओ हमई। आराम से उठाए, हिंचा जिन हमई। ए अम्मा, तू त हाथी भाई है, खुदिए हमें का गिरावत है? अरे, तोहई हाथी नाई, बैल देखाती है। अरे राम रे राम, ई बुढ़वा हमार छोड़ के चला गया, बतावा, ई हमें इतना परेशान करता। बुढ़ऊ इतना खियावत रहन, बताओ, तुमसे उठत ना है, उठा, हम चलत है, चल। अब जौने दिन हम डोज रच के चल फिर न पाइब, ओह दिन हमार का हाल करे ई पतोहिया। अरे राम रे राम। आवा हे अम्मा, आवा, आवा, अब बुढ़वई लगे जाई परे, हम अपने बुढ़वई संगे हम राम रे बप्पा रे बप्पा। देखा भगिना, सोचत हमार बूढ़ा गिर जाई।